का भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कल्लू आज यहाँ काहे बैठा है? का करी भइया, फुलगेनवा धोखा दे दिहिस। अब फुलगेनवा के प्यार में हम एकदम बर्बाद होइ चुका रहन, लेकिन हमें फुलगेनवा धोखा दे दिहिस। अब बताओ हम का करी, हमरे कुछ सुझात नाहीं बाय। इतना इतना खर्चा करावे के बाद में हमें उ धोखा दे दिहिस। अब हम का करी, कहाँ जाई, मर जाई, कट जाई, धस जाई, कहाँ जाई? मारिस हमें तो बर्बादे कर दिहिस उ। अब कहत ही हम बियाह तुमसे नाहीं करबे। बताओ भइया, ई गलत बात है कि नाहीं? बियाह के सपना देखाई के, अब कहत ही हम बियाह नाहीं करबे, हैं? अब हम कहाँ जाई? अब दूसर हम पटाई, तब फिर हमार वतने खर्चा होए, और कहूँ उहो धोखा दे दिहिस, तब तो हम केथुम नाहीं होइ जाबे। मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे। बड़े बेवफा हो, बड़े बेवफा हो, वफा क्या करोगे, बड़े बेवफा हो, वफा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे। का भई रे कलुआ, तैं यहाँ बैठ के का गौनई गावत है, हैं? और काहे रोवत है तैं, हैं? का होई गा, बताओ कुछ। का कही बड़की अम्मा, हम लुट गएन, बर्बाद होइ गएन। अब हमरे कुछ सुझात नाई बा, अब हम का बताई तुमसे, हम बहुत बर्बाद होइ गएन। अरे दहिजरा पूत, पहिले बतइबे का भा बा, का नाई भा बा। हाँ, पहिले बर्बाद होइ गए, लुट गए, का भा, मने कुछ बतियो बतइबे कि लुट गए, बर्बाद होइ गए, कौने चीज कत्ती लुट गए, बर्बाद होइ गए, बताओ तो का बतिया हम्मे। का बताई बड़की अम्मा, फुलगेनवा हम्मे धोखा दे दिस। अब कहत ही हम तोसे बियाह नाई करब, हमार मम्मी सरकारी नौकरी वाला हेरे ही, वही से हम बियाह करबे। हम तो लुट गएन, बर्बाद होइ गएन। हे भगवान, तोहार रोज के ड्रामा यह फुलगेनवा, फुलगेनवा, फुलगेनवा। अबहीं तक तो फुलगेनवा नीक रही, फुलगेनवा के माई नीक रही, अब फुलगेनवा बेकार होइ गए। जब देखो तब यही के नाते कहत रहन बच्चा कि पढ़ लियो, पढ़ लियबो, दुई चार पैसा कमाए लगबो त तुहें सभे पूछी। दिन भर बहलवन किनाइन घूमबो त किए तुहें अपन बिटिया देई, बताओ पहिले। अब ओकर महतारी बाप जवन बाटे हेर खोज के लइके आए बाटे, कहत है हम पढ़ा लिखा, शादी बियाह कराई नौकरी वाले से। यही के नाते तुहसे कहत रहन पढ़ लिख लियो, तब तो तोहरे कुछ सुझात नाई रहा, तब तो रोज बस्ता लइके स्कूल से भागी जात रहो, कहत रहो हमार पढ़े मना नाई लागत। तू कहो फुलगेनवा के नाव लिखवाए जो, कैसो कैसो सिफारिश कइके फुलगेनवा के नाव वही स्कूल में लिखवाएन, तबो तू नाई पढ़त रहो। रोज खुराफात करत रहो, कहियो यह पोखरा पर रहत रहो, कहियो वह भिटारी बैठा रहत रहो, कहियो वह अरहरी में बैठा रहत रहो, कहियो वह खेते बैठा रहत रहो। तू पढ़े सुधे जात नाई रहो। आज पढ़े लिखे होते हो कुछ बढ़िया से, तब तोहरो कहूँ नौकरी चाकरी लाग गए होत, दुई पैसा के मनई होते हो, तब ना जाए तोहार बियाहवा होत। अब बैठ के तू रो यहीं, का करबो? अच्छा रो गाओ ना, चल बातचीत करबे, के जाने फुलगेनवा के माई मान जाए। चल, चल घरे चल। नाई बड़की अम्मा, अब हम घरे नाई जावे। घरे जाब तो मम्मी अम्मा हमार कूटी, हम नाई जावे घरे। आए, मम्मी काहे कूटी रे तोका? जब तोर फुलगेनवा से भा है, तो तोर मम्मी तोका काहे कूटी? अरे मम्मी उनके यह नाते कूटी कि ये सरऊ 500 रुपया धरा रहा, चोरा के लइके भाग गइन है। और भाग गइन है, गइन है फुलगेनवा कत्ती कपड़ा लत्ता खरीदवाए दीन है। और पैसा कुल इनके खर्चा कराए दीस है, और इन्हें धोखा दे दीस, कहत ही हम ना अब तुमसे बियाह करबे। एकरे नाते 500 रुपया दखिनहिया धरे रही, अब लइके ये भाग गइन है सरऊ। अब गइन है ओका खर्चा कइके आइन है, तब कवन मुँह लइके जइहैं? हेरत बा सुबेरा में से इन्हें, पाई जाई तो कटबे करी आज इन्हें। कहो झिनकू बप्पा, जब ई कुल बतिया तू जानत रहो, तो हमें बतावे नाई रहा पहिले, हैं? अब यकर मामला है तो हम उन्हें काव बताई देई? अब ये जाने, इनके काम जाने। बहुत इश्क के भूत इनके ऊपर चढ़ा बा ना, अब झेले। देखो बड़के बप्पा, तू जले पे नमक ना छिड़को, जानो? नहीं अब तोहार हम कुल पोल खोल के धई दिए भाई। नाई, नाई भैया, हम जले पे नमक नाई छिड़कित बाटी, लेकिन तुहसे कहे रहो प्यार मोहब्बत के चक्कर में ना पड़ो, ई बहुत बेकार चीज हुए। काहे, अपना करत हो तब नीक चीज हुए, हम करी थे तब बेकार चीज हुए? नहीं, नहीं कलुआ, पहिले ई बताओ, इनके कौन कच्चा चिट्ठा बाय? तनी पहिले खोल के बताओ तो, पहिले खोल के बताओ, हम यहीं से निपट लिए पहिले। बड़ी समस्या है भैया, केहू के जो समझावे बुझावे आओ तो साला हमरे पोल पट्टा खुल जात है, और मटकी जो कहूँ जान पाइस तो काट डारी हमहीं कब्बे। अब्बे हमहीं जब देखो तब साला कौनो घूम फिरा कुल बेजहिया हमरे ही ऊपर आई जात है, हम तो समझ नाई पाइत है। तोहार चाले चलन ऐसन बाय ना, हरदम दीदी बहिनी में जाए जाए बैठत हौ ना, और तोहरे पास तो कोनो काम नाई है। तोहसे कहे हम पानी चलावे खेते में, उ नाई बिलगात बाय, जाए के लड़का के बहिनी आए बाटी उनके लगे बैठत हौ, कहूँ दखिनाहा के यहाँ बैठबो, कहूँ चिदवरन के यहाँ बैठबो, कहूँ पेलई काका के यहाँ बैठबो, छेदी काका के यहाँ बैठबो, शिव कुमार भैया के यहाँ बैठबो होटले दुकानी पे, और तुहें कुछ देखाए नाई परत बाय। और तौने पे आहो नसीहत दियावे कलुआ के। जाए दो यार, हम बोलबे नाई करबे, हम तोहरे दोनों जन के बीच में बोलबे नाई करब, हम जाइत बाटी, जाओ, नाई होई जाई अर्थ के अनर्थ है अब्बे। अच्छा चलो हमार बच्चा घरे चलो, चलो, चलो दूसरे बिटिहनी से बियाह कराई दो, तोहार फुलगेनवा नाई मिली तो कौन बात है, छोड़ो जाए दो, फुलगेनवा भूल जाओ। कैसे भूल जाई बड़की अम्मा, कैसे भूल जाई हम ओका? एक एक पल हम्मे हरदम याद आवत है, हम कैसे भूल जाई ओका? तब मने का करबो तू अब? वकर माई दादा बियाह वकर दूसरे जगह ही फिक्स कराई दीन है, तो और तोहरे पास तो कोनो चारो नाई है, का करबो तू? कुछ कयू नाई पइबो। हाँ, एक आइडिया हमरे लगे बा, हमहू छोड़ब नाई फुलगेन्ना के। जहाँ उनके बियाह होत है, उनके कच्चा चिट्ठा कुल ओकरे दुल्हा से जाके हम कही आई, कही आई, हम बियाह कराई देब कैंसिल, और हम बियाह होए नाई देब। हाँ, चाहे जवन मन जवन होए। अरे सर, ये तो सार बड़ा खतरनाक आदमी निकरा हो। तो सार बियाहवे कैंसिल करावे कहत बाय। तो सार कहूँ पहुँच गयो है तो बियाहवा सही में कैंसिल कराई देई। ऐसा नाई कल्लू केहू के संगरी करे के चाही। तो बड़की अम्मा, हमर ही संगरी ऐसे वन्ने करे के चाही। सारा पैसा, सारा गल्ला, सारा कुल जतना हमरे लगे 10-10 रुपया, 20-20 रुपया जोड़ जोड़ बटोर बटोर के धरत रहन, कुल हमार खर्चा कराए के आज कहा कि हम तुमसे बियाह नाई करबे, तब बताओ हमरे गुस्सा नाई लागी, का लागी? अच्छा शांत रहो भैया, तुअर बियाह बहुत बढ़िया लड़की दूसरे लड़की से कराई दिया भाई। जाए दे फुलगेनवा, नाई करी बियाह तो जाए दे, छोड़। नाही बड़के बप्पा, हम उन्हें छोड़ तो सकित नाही। हमार जतना पैसा रिचार्ज के खर्चा कराए हैं, कपड़ा लत्ता कुल लिए हमार वापस कराए और जाए वे बियाह कराए, लेकिन हम उन्हें छोड़ब नाही। जाके उनके दुल्हा से हम कुल कह दिया भाई कि ऐसे ऐसे करत रही और ऐसे ऐसे इनके चक्कर रहा। हाँ, इन्हें छोड़ब नाही, इनका बियाह हम कैंसिल कई के रहबे। अब भैया जवन तोका करे को तवन कर, नाई तो चल दूसरे बिटिहनी से कौनो शादी वादी कराई दे, तू अब का करी? कलुआ रे, या कलुआ, दहिजरा पूत कान कहाँ मर गए बा, आज मिल गई तो उन्हें छोड़ब नाई हम। अरे बाप, हे बड़की अम्मा, हमें बचाई लियो, हमार मम्मी आवत बा, अब्बा कूटी अम्मा, बड़की अम्मा, हमें बचाई लियो। अच्छा तो शांत रहो, शांत रहो, बैठा रहो। दहिजरू पूत तोहार खटिया निकरे, तुहे भगवती माई लूट के लइके जाए, तू यहाँ आके बैठा बाटे, पूरे गांव भरे में हम हियरी डारेन, हाँ? अब बताओ पहिले 500 रुपयवा तो चोरा के लइके आए है, का करे है, का करे है दहिजरा पुतवा बताओ। अब तोका कहे रहे सामान ले आए, वो का नाई तुहे बिलगान है, अब 500 रुपया भुजाए का आइयो है दहिजरू पूत, तोहार खटिया निकरे। अरे मम्मी छोड़ दे, छोड़ दे, 500 रुपया खर्चा हो गया मम्मी, छोड़ दे। कहाँ तू दीदी बहिनी ले गया हो दहिजरू पूत उड़ा के लेके आया है? कहाँ उड़ा के आया हो? बताओ पहले, बताओ। मने बताओ, 500 रुपया धरे रहन, हम कहें कैसो कैसो खर्चा चली, तू दहिजरू पूत यहर वहर लुटावे लपटियान, हाँ, घर का घूर बनावत, हाँ। अच्छा छोड़ो दखिना, छोड़ो, छोड़ो, मारत ही लड़का का 500 रुपया कत्ती, छोड़ो। अरे हमार बड़की जिज्जी, तू नाई जनती हो, ई दहिजरा पूत केतना कोढ़ी बा, केतना कोढ़ी है, बहुत हरामी बा। हम ऐसे कचाई गए है, कचाई गए बाटी। बुढ़वा बुढ़िया तो परेशाने करत रहा, हरिया बुढ़वा बुढ़िया पानी पी पी गरियावत हिन हरदम। अब दिन भर काम करो, ई बहलवन की नाई वही खाली फुलगेनवा, फुलगेनवा चक्कर में घूमत बा। हाँ, दहिजरू पूत वही फुलगेनवा चक्कर में मरी जइहैं। हाँ, जाए दो, अच्छा छोड़ो, जाए दो। प्यार मोहब्बत में इहे कुल होत है, बर्बाद होइ जात है। इन्हें समझावत रहन कि ना ओकरे पीछे दौड़ो ज्यादा, लेकिन इनहू माने वाला थोड़ो ना है। ये है, ये जन पिछवा खड़ा बाटे, ये दोनों जने कम नाई है। मने यार, हम में का करें बिचवा में तब? चुप्पे रहो तू, तू कम नाई हो। छोड़ दे मम्मी, बरवा छोड़ दे, काहे मारत है, छोड़ दे। चल पहले घरे चल, चल अब तो हम बताई थे, दहिजरा पूत नहीं के मारे है, घर के घूर करे बाटे। हाँ, अब की आवे तोहार बाप, तू भगाई यहाँ से हम, या गांव रहे नाई देबे। तू मारे हो नरक कई के धई दिए हो, हमार जिंदगी हमार नाश कई दिए हो। जब देखो तब इनके घर से वरहन, उनके घर से वरहन, कलुआ हमार हई नुकसान कई दिस, कलुआ हमार हऊ नुकसान कई दिस, और तू यह कुल करे करती हो। जाओ दादा तू यहाँ से, वहीं अपने बाप के संगरी जाई के गारा माटी ढोयो, नाई कहूँ मजूरी धतूरी करो, और जाओ यहाँ से। घरे हम तुम्हें घरे रहे नाई देबे, आवे दियो। उनके संगरी अब की रक्षाबंधन में है ना, बस वही लागे तुम्हें हम भेजित बाटी। भाग के जाओ, हम कौनो ऐसन जरूरी नाई है। हाँ, हम कुल काम धाम कई लेबे। तोहरे रहे कौनो हमें सुख नाई मिलत है, तो हम अकेले कई लेब। जाओ तू यहाँ से, छोड़ब नाई हम, जाओ, बहुत परेशान हो गए हम। तो भैया वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताओ, और हमारे चैनल पे जितना जने है नया, भैया हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिहो, ऐसे मजेदार कॉमेडी देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और हमरे आरके टच कार्टून के ज्यादा से ज्यादा फॉलो करो भैया। खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद।